हाँ, तो का करबू तू? हाँ, तो चोरावत है, छेड़की देखत नाहीं का? ए चाची, देखत आ, छेड़की चोरावत है। रुक जा, रुक जा बेटी, रुक जा, हल्ला ना मचाओ, तोका 5 रुपये देत ही। हाँ, लावा दा। तू गुलाब के मेहरारू हो ना? हाँ, का भा? एक काम कर, तू घरे जाकर पैसा हम दे देब। काहे तू पैसा दे देब? हम पैसा दे देब, मरी तूर थोड़ी ना है। अरे हमार गुलाब जो है ना पक्का दोस्त है, ठीक बा? अगर उनके लिए इतना कोई बेकार ही भेजा। दोस्ती अपने जगह बाटे और पैसा कौड़ी अपने जगह बाटे, ठीक है? तू अपन उनसे दोस्ती निभावा, हम कुरकुरे खात ही, देकर पैसा दे के जाब। एक बार प्यार से कहत ही, वो हमार दोस्त हैं, ठीक बा? तू जा, एकर पैसा हम दे देब। चलो ठीक बा, इतना कहत हा तो हम जात ही है भैया, पैसा इनसे वसूल ले हा। तो ठीक बा, जा हम वसूल लेबे। भैया, तोर के रुपये भाई? 5545 रुपये। यार, 5 रुपये कुरकुरे खाए, इतना पैसा कहाँ से हो गया? खाइन तो 5 रुपये कुरकुरे, अब पूरा राशन भरा के ले गए ना, उनकर देवर ले गए। भैया, राशन की जिम्मेदारी हम ना ले, ठीक बा? हम राशन के पैसा ना देब, कुरकुरे के पैसा देब, लेके उतना ना हम जाई। तब ससुर ने तो बड़का दानवीर भरा, अरे ये दोस्ती निभावे, कायदे से 5545 रुपये निकाला, नहीं गणी में तो डग निकाल लेबे। अब 5 रुपये देब, लेबा कि ना लेबा? 5 रुपये देबा? अब बेटा यहाँ दोस्ती निभावे, दुकान चलावत बाटी, जाना कि नहीं, कायदे से पैसे निकाला। भैया, हम पैसा नहीं दे पाब, जानते हो, 5 रुपये देब, हम जाते हैं यहाँ। कहाँ जात बेटा? किसने देबे पैसे? किसने देबे यहाँ? भैया, हमरे लिए पैसे नहीं, हमरे लिए 50 रुपये बा, पान ठोकर दे देब और बाकी पैसे ना आवे। अब पैसे ना दे बउआ? ना भैया। एक काम करा, चला खेते में, रुका सारे, रुक जा बच्चा, रुक जा। का रे, अपने आप तई बड़का धावक समझत बाटे, चापत भगा बाटे हैं। पैसे देबे नहीं, पैसे देबे नहीं। भैया, मेरे पास पैसा ना, दे नहीं पाऊँ। जब पैसा ना दे पाऊ, तो कहाँ मेहरारू के सामने अब बड़का बड़का डायलॉग चापत रहा? चला, पैसे निकाल, भैया, पैसे आज के बाद हम डायलॉग ना मारब। अब पैसे ना देबा? अब भैया, हम पैसा ना दे पाऊ। अच्छा, चला, ठीक बा, चला तोरे घरे। अब चला। भैया, हमरे घरे जिन चला, हमरे माई बाबू हमका मार के फेंक देहीं। अरे, तब कहाँ चली यार, हमार पैसो देवा 5545, इतना चूना लाग बाटे, माने तू ही रहा पैसे देबी। भैया, कहाँ चूना लाग बे? मैं चूना ना दिखात बे। अरे सरवा, पूरा समनवा देख, कुल रुपये लिखे बा कि नहीं? तब केस कत्था चूना कहा था? अब फालतू देखा, बहस ना करा हमसे, चुम्मा के पैसे निकाला। अब पैसा भैया दे नहीं पाउब हम। हाँ, तो चला, तोरे महतारी के लेके चला। भैया, चला। भैया, हमरे माई जानते हमको बांध के मारत है। हाँ, तो बांध के मारे तो बड़का दानवीर बड़ा, ना ही राजा हरिश्चंद्र बन। अब हम समझे, तै सारे को मेहरारू पटावत रहे ना, लाइन मारत रहे ना। भैया, लाइन नहीं मारत रहे, हमरे दोस्त के मेहरारू आई। हाँ, तो दोस्त के मेहरारू आए, तो पैसा निकाला। भैया, पैसा नहीं दे पाउब जानते हैं, जौन मेहरुआ है ना, ओकरे घरे चला, वहीं से देवाउब हम। हाँ, तो चला, चला, वही कहीं चला, चला, चला तू। भैया। करे हे ननका हे? ए, हाँ, बोला। दुल्हनिया कहाँ रह गई, तो चला आए? गई नैहरे। अरे, बिना बताए नैहरे चली गई? हाँ। लिया के नहीं आवे के? हमें ना पता है। अरे, कि राहु तोहका का पता रहत, खाली ठूसे के रहत, तुम्हें पता रहत, और कुछ पता नहीं रहत है। ए दुल्हन हे। का है अम्मा? ननका त कहत बा, तू तो नैहरे गाऊ। ननका के जनबू ना, हमेशा नदी गड़ा उल्टा ही बोलत है, का करे नैहरे हम जाब गई राशन भरावे तो? उहे तो सोचे, हमका बताबू ना करे, ऐसे कैसे नैहरे चली जाए? नाही, नैहरे नाही गिरी। अच्छा, ये बताओ, ओकर कुल हिसाब पाती कई दुहू, उधार बाढ़ी तो नाही कई, क्या बताहू? उधार बाढ़ी हम कुछ नाही करे है। और जानता हूँ अम्मा, आज हमार पैसा नाही खर्चा भवा, पूर पार पैसा बच गवा। कैसे पूरा पैसा बच गवा? जानता हूँ, उनकर कोनो दोस्त मिल गया रहन है, ओए पूरा जो ना हिसाब किताब कई देन, कहन, "भौजी तू घरे जा, गुलाब हमार बहुत अच्छा दोस्त है और पैसा वैसा हम कुल दे दे, तोहे दे जरूरत ना है ना कुछ।" अच्छा, मतलब फ्री में कुल सामान लेके आवत हूँ? हाँ, हाँ, सब सामान फ्री में लेके आवत एक काम कर, जौन पैसा बचा बा, लइया धई दे पेटी में ताला मार के, जब फिर राशन आए, फिर दे देबई। अरे, त हम पैसवा रखे ही, पैसवा चाहे हमरे लगे रहे, चाहे तोहरे लगे रहे, बतिये त एक्के भई, चाहे भूई बैठ के खा, चाहे खटिया पे खा, ठीक है, खनोत पेट में जाबे करे। चला, ठीक बाटे। हाँ, ठीक बा। हिसाब से रखे तू, खर्चा जिन करो। हाँ, ठीक है, जाई रची खाना खा ली, भूख लाग बा। ठीक बा, जा। कितना चालाक हमार पतोह बा, पैसा मांगे ना, कैसे बहाना मार दे कि अम्मा हम रख देत हई। मलिकनवा त ले चाहत हई बाटी, सोचत हई कितना जल्दी हम मलिकाना ले लेई। अरे भैया, तू यार अन्ना से हमरे पीछे परेशान है, तोहार दुकान कोनो लूट ले जानते हैं। अरे भैया, तू दुकानी टेंशन छोड़ा, दुकान हमार भैया बाटेन, हमार बाप बाटेन, वो संभार ले, लेकिन हम आपन पैसा आज वसूलब चाहो, जैसे 5545। चला तू। चला भैया। अरे भैया, तू सुबह चापे हमारे घर में कहाँ चला जाता है? ई बताओ, तोहार पतोह कहाँ हिन? अरे, हमार पतोह बा, बतावा कौन काम बा? उनको बुलाओ तो। अरे, हम ही बताई देने। तू उनको बुलाओ बस। हे दुल्हन, हई देखा त के आइ बा, तोहका बुलावता। आए अम्मा। हाँ, जल्दी आवा। अरे भैया तू, हे अम्मा, ए, ओही नेक दिल इंसान हैं, जौन न रसनो क पैसवा देहेन हैं। अच्छा, अरे भैया खड़ा का है, बैठा, जल्दी बैठा। हे दुलहिन, जा पानी लइया, पानी पियाई जा। अरे केका भैया कहत हुआ? ए भैया ना हो, तोरे पतोहू के सैया बने वाला है। मतलब करियंटू? अरे पूछा इनसे, मतलब मतलब करे बाटू। हम ना यहाँ बैठे ना आई, ठीक बा? अच्छा, अच्छा, हमरे अम्मा बड़ा कुरकुरे लेके आई है। कुरकुरे लेके ना आई, ठीक बा? जवन हुआँ से रसनवा लेके आई हो ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर पैसवा इनका दे दे, आइन पैसे आने। काउ करे हम इनकर पैसा दे दे? अरे तो भैया, हम सोचे 10-5 कुरकुरे ले होबू, ओकर पैसा हम दे देब। हमका का पता तू 5500 का इकट्ठे राशन हच दिने भराए ले बाटू। हाँ, तो हम पैसा कौड़ी देब, वो अपना जाना कि नाही। ओ दिन काउ कहे हाँ कि जौन है हमरे दोस्त के मेहरारू आहू, एको रुपया दे जरूरत ना, हम दे देब ना, तब तू दे, हम काउ करी दे? अरे भाई, हम 10-5 सोचे रहे, लेकिन इकट्ठे इतना पैसे हम दे नहीं पावे भैया। अरे तू इनसे ना पैसे ले लिया, हम जाते, ठीक है? ए, का करेंसी ले लिया? ससुर दुकानी तू ही तो माने रहा, पैसे देबी, का करेंसी ले? आपन दुनिया में फैसला कर, हमें हमार 5545 चाहिए बस। अब भैया, वो जोश जोश में बोल दे रहे, जानते हैं, हम सोचे 10-5 होए, हे, लेकिन हे, 10-5 दई के हमरे पतोह बहकावत रहा, हाँ? बहकावत ना है, हम सोचे जौन है हमरे दोस्त के मेहरारू है, 10-5 होए दे देब, लेकिन ये भैया 5500 के राशन भराए हैं, लेकिन एको दाम में बोलबो ना किहिन। देखा, तोहरे चक्कर में ना जौन पैसा हम धरे राशने के ना, उहो पैसा उठ गया बा। अब हमरे लगे पैसा ना बाटे, साफ बात बताई देत हई, जाओ अपने घरे से पैसा दा। भैया, इनसे तू ले जानता पैसा मेरे। का करे इनसे ले ले यहाँ? हम जिम्मेदार है तोसी। का करते हैं दुकान में हम यहाँ आए, हम दे पैसे। हे दुकानदार, हमरे हियाँ ना। देखा है अम्मा, तू शांत रहा। हमसे तोसी कौनो नहीं मतलब है। हाँ। हमसे मतलब है हमरे पैसे से, चाहे ये दे, चाहे ये दे, चाहे तू दे। सुना। हम ना देब। हाँ, तो जिन हम इनसे ले। हाँ। हमार बात सुन ला, हमरे दुआरे तगादा करे फिन जिन आया, इस पैसे लिहा। देखा, हे काकी, पैसो अगर होत दे दे। अरे भैया, जौन पैसा रहा खतम होइ गया, हम कहाँ से देई? इतना जल्दी लक्कस खतम होइ गया? हाँ। एक काम कर, पैसा खतम होइ गया ना, हाँ। तो जौन राशन वाला है ना, राशन में दे दे। अरे तो हम काउ खाबै, पतराए नहीं जाबै? अरे तो भैया, तुसे अपन भरावा जाए, बाद में पैसे होए। नहीं, ज्यादा माने रहा ना, ज्यादा। कहाँ घर में जात रख तू नहीं? राशनवा निकाल ले हम। राशन ना जाए। ढेर के ना बकचोदी जिन करा, समझा कि नहीं? तब हाथ लंबा लंबा फेंके, अब वहाँ जब देख पड़ा तो तहन नानी याद आवत यहाँ हो। अब गरीब मनई, हमरे लगे इतना पैसा नहीं ने, कैसे 10-5 रुपये घरे से चोराई पचराई थे, वही रहा थे भैया। अब जब गरीब रहा तो भौजी के देख के लंबा लंबा डायलॉग चापे लगा है। वो तो दोस्ती रहे, सोचे थोड़ा अपन पोज बनाई ले, लेकिन हाँ, दोस्ती हिल गई ने अंदर। भैया दे ए भैया, देखा, तू चाहे इनका मारा, चाहे काटा, चाहे जेल भेजा, तू इनसे पैसा निकलवा, चाहे जैसे निकलवा। हाँ, तू चला अपने घरे, चला। भैया, भैया सुन, हाँ, इनसे रस की बात कह ले। हाँ, कह ले, कह ले। अब भौजी तुहूँ से और काकी तुहूँ से कहा तही ने, पैसो अगर तोरे से लगे होई दे दे जाए। हमरे सबके लगे पैसा ना आवे, समझा कि ना? जौन पैसा रहा ना, आज ही हम जो ना एक ठे नई बोकरी खरीदे हैं। समझा? जा निकला हियाँ से, लेट जिन करत जा। रसनवा देबू? को रसनवा? रसनवा हमरा जो ना बहिनिया उरे भेजवा उठा कुल। एक काम करा ना, ई पंखो दे दे। हाथ जिन लगावा हमरे पंखो के, नाहीं त ना मार के तोहे पंखा बनाई देब। दुलहिन का मोला कहता, इन्हन के खेते तू मूड़ पिरवाए हैं। काउ चाहता तो का यहीं दरहिन मार के गाड़ दे अपने घरे में बना भूत। हम ये चाहते हैं ना, पैसवा दे दो ओकर बेचारे के। काउ करे हम पैसे दे, काहे हुआ बड़ी बड़ी लंबी लंबी फेंके आ कि पैसा हम दे भौजी, तू जा, काहे के है, हाँ? तोरे हाथे में कुरकुरे हम देखे, हम सोचे 5 रुपये होए, 5 रुपये की बात है, लावा अपन जौन है क्रेडिट बनाई ले, लेकिन तुम्हारू हमका चारों ओर से एकदम डुबोए दू, सत्यानाश कइ दू। हाँ, तो जब क्रेडिट बना तो चाहिए निकला, बहुत क्रेडिट बना। ए, तो जाबे कि नहीं? जा। आए हैं बड़का क्रेडिट बनावे बरे। देखू अम्मा, आजकल के मनई ना ऐसे ही होत ही। अरे, तो तुहू ओकर 5000 के चूना लगाए हो, बड़ा बढ़िया मनई, बड़ा बढ़िया मनई बा। उ 10-5 रुपये के चक्कर में तोहका कह दे, जा सामान लाई ले। अरे, तो में हमार कौन गलती है, बूढ़ा हो, वो जब कहेन तब वहू चली आए। तोहका और सामान लाई लेवे के चाहत रहा, एक्स्ट्रा में अगले महीने चलता ही। कहतो रहे पूरा दुकानिया खरीद ले, तो बदल चाहिए ना। हाँ, तो लाई ले हो तू। खाली दूसरे के ठगई जाना तू, आपन खर्च करे ना जान तू। एक एक रुपये टोके में गठिया रहा, खर्चा ना हो पावे। ऐसे लागत तोहरे बाप कमाई खियावत है। हमरे बाप के कमाई तो तो बाटू खाए बरे बड़की आई है। हाँ, बतावत हैं, पूरा पैसा हम देइत है रसने, कब की जाए फ्री में लाई आए, हमका सुनावत हैं, उहो पैसा लगे उड़ाई के दाऊ 5000 रुपया। अकेले ना खातिर फलानी समझू के काठी चापत हैं सब घर में जितना जाने यहाँ। चुप रहा, अपन काम कर। का हो, कैसे इनका पकड़ ले जाता है? का बताई यार दोस्त, बहुत बड़ा धोखा होइ गया। अरे यार बताओ, तोहरे खातिर जान हाजिर बा। अरे का ये बताई ससुर नतिया, हमरे दुकाने पे आए रही एक मेहरारू सामान ले, उ सामान ले लेस, पैसे नाहीं देस। ए कहेन हमरे दोस्त के मेहरारू है, तू जा, हम दे देब पैसे। जब सुनेन दाम कितना पता बा, 5545 रुपये बाकी करे बाटे, गांड इनकर फाट गई, अब पैसे नाहीं दे पेन। गएन मेहरारू के, मेहरारू को नहीं आए देस। इनकर दोस्त करनी के गुलाब ओकर मेहरारू रही। गुलाब त हमहीं नहीं है। यार भाई, ये जानते हैं, अपने घर वाले से पैसवा दिवा देता यार। घर वाले से? हाँ। घर है का हमरे घर है? हाँ, घर है यार, तोहार मेहरारू, तोहरे माई जानते हैं, कहेन पैसे देब ना। हमार मेहरारू, हमार माई, हमार बात एक्कौ नाहीं मनतिन भाई, एम्मे हम तोहार कुछ मदद न कइ पाउब, ठीक बा? तब का कहा यार, जान दे दे तोहरे लिए। और का, जान हमार मांगा, जान हम तोहके दइ देत ही है। तोहार जान न चाही भैया, वही पैसवा दिवा देता यार। भाई, हाथ जोड़त है, पैसे हम न दिवाई पाउब, जा तू अपन झेला। यार, कब्बे से हमार जीव खाए बा। केस भैया, केस, केस, इनका पकड़ के लेके आवत है तू? अरे भौजी, तोहे का बताई, हमरे दुकानी पर से एक मेहरारू के 5545 रुपये के सामान दिवाए ना, ऊपर से हमें पैसे नहीं देते हैं। 5545 के सामान देवाएन हैं? हाँ। निमहुर गाड़ू, तू बतावा, 500 के हमका तू साड़ी नाय देवाई पाया है, तू गा है गाँव गाँव के मेहरारू के इतना सामान देवावत हा, 5-5 हजार के सामान तू देवावत हा, है? हाँ? तू सामान देवावत हा गाँव गाँव के मेहरारू के? तो मारा भौजी, जल्दी मारा, नहीं, हमार पैसा मारब ना, इनका हम तो, अरे भैया। इनका हम, निमहुर गाड़ू, हमका 500 के साड़ी नाय देवाए पाएन, बतावा, कुल मेहरारू में जाए, जाए, 5-5। भौजी, हमार पैसे लेके आओ, जाई हम घरे अपने। तोहार पैसे अब कहाँ से हम लेके आई? कमाई वाला ते है ना, कहाँ से देई भैया? रखे हो, देखा पेटी ओटी में लाग जाए। हाँ, रखे यही कमाई तू हमका देहे है ना, रखे यही हम देब तोहका हम। अच्छा भौजी, तू ई बतावा, आखिर हम करित काउ करी, हैं? अब काउ करबा भैया, ले जाए इनका, जौन मन कहे तवन करा। इनका ले जात बाटे, थाना में बंद करवा दे भाई। चल, हाँ, थाना में? हाँ, और का? नहीं भैया, थाना में जिन ले जा, थाना में जिन ले जा। चला ठीक बा, देखा तहार जुगाड़ करी थे हम, हाँ? हाँ, तो जल्दी करा भैया, हमें सामान भरावे के दुकानी में, एक दिन में मनई आई, पूरा हमार दुकाने बैठ जाए। चला। भैया, हमका 10-20 साल के टाइम, हम तोहार दे देब। 10-20 साल के? तू चला थाना में सही हम ना, ना, नहीं भैया, चला ठीक बा, संझा तक कतौ जुगाड़ पाती कइ हम तहार लइ आई, तहार देइत भैया। आज संझा के ना आई, हाँ। हम तोहका 2 दिन के मोहलत देत बाटी, अगर 2 दिन में हमारे पैसे ना मिले हमार, इनका उठा ली जाब जेल में। 2 दिन के? हाँ। चला तो पुलिस ठीक। आ का ले चलबा जेल में? अरे, पुलिस बोलाब, लदवाब, गड़िया मरवाब, कहियो बेट। ठीक है, जा तू। हाँ, तो ठीक। नहीं भाई। हम लौट के फिर आउब। ठीक चला, है। ठीक बा, ठीक बा। निमहुर पकड़ू, तुहे कुल करबा तू, हाँ? 500 के साड़ी ना देवाई पाया है तू। अरे ससुर की नाती, तोहरे में कबहूँ तेल ओल रहत है, हरदम धक्का ही मरवावत रहत है। का करी भाई, कतौ काम धाम मिलते ना, कहाँ से भराई? हे भैया, हे। का हो? काम वाम मिले? हाँ, एक जगह काम बा, जानते हैं, एक जगह काम बा, काम भए के बाद ना तुरंते 500-500 रुपये दोनों जने के मिले। कौन कमवा है भैया? अरे चुप रहते ससुर की नाती तू, कौन कमवा है भैया, हमसे चलता ही। आवा। चला भैया। एक काम करा जानते हैं, फटाफट पाँचों छेड़ छोड़ ला, जल्दी छोड़ा फुर्ती से एकदम बिजली की रफ्तार में। ए, तुरंत छोड़े हम। सरवा हरिये छोड़ पिछुआ वाली। ई के के छेड़ छोड़वावत है भैया? चुप सारे। काम हो टाइम टोक देबा जोन है। अपना से पैसे से मतलब बा। जल्दी करा, जल्दी करा, लेट ना करा। और ले भैया। हाँ, वो हरिये वाली, पछवा वाली भैया। का भैया, काम करता छोड़वाए ले छेड़िया? नाही, हमार से कहीं काम ही है। अरे तो कैसे हमरे चाचे छेड़िया छोड़ता है? हमसे ना छोड़ चराई थे, फिर चराई के फिर लाग बांध देई थे। आई है देखा, हमका इनके लड़के जिन समझा, बताइ देत ही। हाँ, तो का करबू तू? हाँ, तो चोरावत है, छेड़िया देखत नाही का? ए चाची, देखत तार छेड़िया चोरावत है। रुक जा, रुक जा बिट्टी, रुक जा, हल्ला ना मचाओ, तोका 5 रुपये देत ही। हाँ, लावा दा। पैसे बाने शाम को देब, शाम के। अरे, हमका शाम के चूरन जिन दा, समझा? ए चाची, देखा तार छेड़िया चोरावत है। आई है, देखा तीन मिली छोड़ ले जातन कुल छेड़िया। हे रे हे, बांध दी, बांध, बांध फटाफट। उ चरावे ले जात रहे हमसे। बांध, बांध दे जरा नाती, बांध। एका चीन्हे त दुलहिन। करे चोरवा, तै कुछ नाई पाए त हमार बोकरी छोड़ के ओका ले जाता है चोराई के बेचई बरे रे। हाँ, तोरे राशन के पैसा ना दे त हमार बोकरी बेचबे? हाँ, तो पैसा कहाँ से देई? 5500 रुपया अपन करेजा काट के लेके आई। अरे, तो अपने माई के बेच दे, अपने बाप के बेच दे ना, अपन घर बेच के गिरवी रख के दे दे पैसा। तो का करबे, उल्टा हमार बोकरी बेचबे रे? हमन के सामान देवा, हमार बोकरी बेचबे? तोहार बोकरी हम बेचे ना जात रहे, हम जात रहे ओकर चरावे। हमको पढ़ाऊबा तू? जान तो उन्ने बेचारे भुखान रहेन, उन्हन के चरावे, उन्हन के पेट भर जाए। एक रपोटा मारब ना, नाच के गिरिन जाबा। हे दुलहिने, उन्हनों के लेके आवता। उन्हन तक के सुआ खड़ा है खूंट वो हमसे चरावे ले जात रहे। चल, निकल बहरे, निकल बहरे। उ तो चाची, हम सही टाइम पे आ गया ना, ना इतना पाँचों पाँचों छेड़िया ले जाते हैं, बेच देते हैं। सुन हमार बात। सही सही बताओ तो उन्हन बकरी कहाँ ले जात रहे बेचे ने? अब 100 नंबर बोलवा कि ना, लाते मुँह का कचरवाई दे। हमें भैया कहन जौन आज छेड़िया छोर के ले चला चराइल भैया। सही सही ना बोलबा तू? ना, हमें चरावे दे कहे ना। चरावे खातिर कहे, पूछ ले। हे, रुक, फोन लगाओ तो 100 नंबर एन्हन पे। के सही है ना जौन बोलबा तू। एन्हन के चरावे बदे कहा हमार से छेड़ी? अरे, एन्हन हमार दोस्त हैं, दोस्त हैं एन्हन। का रे रे? हमें से एक दिहाड़ी पकड़ के लाए हन, 500 रुपये दे के हैं। आह, देखा, पोल खुल गया। देखो, 500 रुपये दे चोरी करवावत बाटे। का लखत हउ, एका मरतू काहे नाई? अरे नदी के गेड़ू, जब तोहार औकात नाई रही राशन दे के पैसा, तो का करे भौजी के पीछे पीछे लागे? तो का करे भौजी के कहे, "जा भौजी घरे हम दई देबे", कहे बरे के हाँ। हमार 5500 रुपया दे दे, तो हमार राशन दे दे, हम तब चोरी नहीं करब। तू चोरी करा चाहे चकारी करा, लेकिन हमरे हियाँ जिन करा, जाए गाँव केहू और हियाँ करा। तो का हमरे घर पाया हो? अरे हमरे घर मिला बा? वो दुकानी वाला ना हमसे पैसा मांगता, बताओ कहाँ से देई ओकर? हम का जानी, हम जिम्मेदार हई ओकर? तोहार ये छेड़िया हम बेच देबे ना, पैसवा हो जाए। मत छोड़ दे। अरे भैया, अरे भैया। ए भैया, दिहाड़ी ले ले हमसे जात ही। हियाँ आवा, हियाँ आवा। के पूछ के मार छेड़ खोलत रहे। हियाँ आवा जा। हियाँ का भागत आ? भागा, भागा जल्दी। का भागत आ? भाग, भाग, भाग। तो का ना, कहियो बोटी कटवाई देब नदी ग्याड़ू, आज के बाद अगर हमरे घर के अगल बगल में कत्तौ दिखाई गया तो। हम देखाब न, लेकिन उ पैसो देवाई दे, कैसे होए बताओ आप? हम कहाँ देवाई दी? हमरे घरे कमाई धमाई खुदे ही ना, हम सब खुद खाए बरे मरत ही। अगर तू राशन के पैसा ना दे होता तो हम सब उधारी लेके आए, पता नहीं कई महीना में चुकाई। होए करियो खसियो दे देना, हो जाए पैसवा। हाँ, तो अपने आप के बेच देना रे, अपने आप के गिरवी रख दे, ओकरे बाद पैसा दे दे। जब तोर पैसा पूरा हो जाए, तब फिर अपन चला आए अपने घरे। चला, ठीक है तब। हाँ, चल निकल, निकल रे, निकल। मुँह ना देखा तो पेरगुए से बनाए हैं। हाँ, ऐसे से मुँह ना बना। क्यों रे? जा हटा, यहाँ से निकला। कहो, तू और पहले ना बताई पावत रहो, अबहीं तो ना हमार पूरा बकरी खोल खाल के बेच बाच लेते न, हम तो हाथे फाथ मलत रह जाई। आई हे देखा चाची, तहार पतोह तो बड़ी निक बाटे, हम तहार मदद करो पर समन के ऊपर गरजतौ बाटे। अरे बिटिया, तू पतोह के ऊपर जिन जा, देखा हम तोहका कितना मानित है ना, तू एकरे बाते पे कहे जा, तू ऐसे झरझरात रहत है। तोहरे बाती व्यवहारे पे हम बोलाए दे ना, इतना पाँचों छेड़िए ले जाते हैं, बेच लेते हैं। अरे बिटिया, तू बड़ा निक करू, तोहरे बियाह में ना एक छेड़ हम फ्री में दे देबई। का सही में? हाँ। चला ठीक बा। अगर उन्हन हमार छेड़ बेचे होते ना, तो हम तोहका बेच के ना सेव खाई ना आई। पागल है इनका है एकदम का से। ओकरे ऊपर गरमात गया, हाँ? इनका और पहले आके ना बताई दे चाहत रहन, दुन्नो खोल ले रहन नदिया गाड़न बकरी, ले जाते हुई बेच बाच देते, तो हम सब का करी? दिन रात जोन चरावत है ना, कुल मेहनत में पानी फेर जात जानू बूढ़ा। अरे जब देखेस तब तो बताएस ना। जब देखेस तब तो बताएस। चला ठीक है, बकरी लाई जे चराई आवा, दिन भर घरे में बैठी रह तू, खटिए कर तोड़ा तर तू, चपा चप, चपा चप दे देबे, तसला खा जाबू। हाँ, तो इन मार लड़ी ढकेल देतू ना, खाली खाना बनाए दिन भर भीतर आइन जात हो। तोरा बाप के औकात है बड़ी आई। हाँ, हाँ, जा, जा बिटिया तू जा। तोहार पतोह न चाची बहुत हरहट बाटे। अरे, इतना अगर ना बोली ने, ती मार के हमका तोप दे। का पता मरते होए। हाँ, बात तो सही कहा था, रच्चो 19-20 होत न, तो जान ला खाना पानी बंद कर दिए थे। चला ठीक है, जा। हाँ, हाँ, जा। अरे देखे रहो छेड़िया। अरे अब उनका ना दिगाड़ू का औकात ना। अरे एक छेड़ और आएगी, देखत हो। धर रे, धर, धर।